एक बेटा के और ओकरे महतारी के ओकरे पत्नी से नाय पटत रही, यानी सास के और पति के बहू से नाय पटत रही और ओका हर वक्त खिजवाए रहत रहे, हर वक्त ओका झलवाए रहत रहे, ओका हर वक्त ताना दे दे के परेशान किहे रहत रहे। तो उनके ससुर के घर मा नाय चलत रहे। बहू बैठी रोवत रही, ससुर जी उधर से आए, कहें, "बेटा, क्या हुआ?" तो और भावुक होइके हाथ पकड़ के रोए लाग। ससुर जी कहें, "बेटा, काहे परेशान है?" कहें, "पापा जी, यह घर मा ना तोहार कौनो कदर ही ना हमार।" कहें, "बेटा, हम तो कुछ ना ही, हमें जौन करे के रहा जीवन मा कई चुकेन, लेकिन तोहार अगर कदर ना है तो एक घर के बर्बादी लिखी है। काहे से तू हमार घर चलावत हो, तू हमार दुनिया चलावत हो, हमार पूरी पीढ़ी तोहरे ऊपर डिपेंड करत है। जब तू स्वस्थ रहबू, तू मस्त रहबू, तू खुश रहबू, तो यह घर का एक अच्छा माहौल देबू, एक अच्छा पर्यावरण देबू और हमरे अगली पीढ़ी का, हमरे यहू पीढ़ी का, और रही बात हमहू बुढ़ऊ का, स्वस्थ भोजन और स्वस्थ शरीर देबू, हर चीज के देख रेख करबू। यही लिए हर घरे का बड़े बूढ़े का ई बात जल्दी से जल्दी समझ में आए चाहिए कि एक बहू परिवार के एक सदस्य ना होत, वह परिवार के पूरी दुनिया होत है।